बाबू। हमार भैया कहाँ गए बाबू? हैं? वो तो चला गए। चला गया, भगाया है? अरे का पतोहू ऐसे कहबू, हमरे इतनी हिम्मत कि हम तोहरे नैहरन का आदमी के भगाई देई, हैं? हैं? अब्बे हम फोन लगा के भैया से पूछब, भगाए हैं कि तू अपनो गया है? अगर भगाए होबत ना, तो दुनू गोड़ो तोड़ के बैठाई दे बुढ़ऊ। एक ठो भाई बा हमार, एक बात ना सुनत, दिन भर वही मेहरारू के पीछे परेशान रहत है। दिन भर हमार ड्यूटी धरा दे है, लुगा फींचा, कपड़ा फींचा, यह काम रह गइल बा। इना एक ठो भाई बा, पढ़ाई लिखाई कहूँ रोजगार दिया दे यहाँ। हे प्रभु, ऐसन जिंदगी से बढ़िया बा उठारा मालिक, ना जिए के बा ऐसन जिंदगी। अरे, अरे बाप रे, बतावा, इतना बड़ा बड़ा कपड़ा, आपन जींस फिंचावे ना करत, ई लुगा कहाँ से फिंचाए भाई? का रे हेर, हे ना दिए गाड़े। का चिल्लात हऊ? अबे तक त एक लुगा ना धोए पे आए। अरे लुगा की सामियाना इतना जल्दी धोआ जाए? एक कढ़ैया हुरे के रहे, हुर लेबा। हुरे के बाद तोहर काम ना से राते कुछ। अब घर में कुल काम परा बाटे बे। चिल्लात हऊ, हमरे झूठे। भैया कहाँ गइल? जल्दी आया। आवत ही। ई लुगा नाई, सामियाना हो। एठू भाई बा, सरवा उहो दुख नाई समझत हमार। हाँ, कि छोट भाई बतावा, लुगा फिंचवावत है। ऐसे बढ़िया रामचंद्रा बम्बई जाता हो, एक संगरी चल गया होत भाई, कंपनी संपनी में काम करे होत। अरे जयराम भाई के रहा। हाँ, लेकिन ई सांसत न साथी हैं। जयराम भाई के रहा। अरे जयराम भैया, जा यार। अरे, ई क्या करता है? देखात ना बा, धोवत ही। अरे, का धोवत हो? अरे, लुगा यार। बहुत सही। बहुत सही, जा भाई। तू यहाँ का करे आयल है? अरे, तोहका ना पता, अपने बहनियोरे आयल है। अरे, बहनियोरे ना जा, बहनियोरे से मिला अपने बहनी से। अरे, जात ही, मिलबे करब तो तोहका देख ले, कचारा तेने चला है, तोसे मिले बेरे। हाँ, तो वही खातिर भेजल ही बाटा ना, ये कुल कचरा आवे बदे। ठीक बा, ऐसे धोवत रहा, हम मिल के आवत है। जाता भाई, मार मुर दे बाबा, गुस्सा उस्सा चढ़े हमरे। ससुर आए हन दीदी से मिले, यहाँ मारन घर उजाड़ के रख दीन, दीदी से मिले आए हैं। पता नहीं का हर हफ्ते में पहुँचा रहा थे। तत, धोइबे नहीं का। ए बहनिया, बहनिया, ए बिट्टी। ए बहनी, बिट्टी। कहाँ बाटू तू? तोहका देखे मजे एक दिन होई गया। अरे भैया। आवा देखा, तोहार भैया आए हैं। अरे भैया, और भले बाटा? हाँ, हाँ, ठीक है बहनी। और माई बाबू कैसे हैं? ओनहु से एकदम ठीक हैं। अच्छा, हाँ। और पड़ोसिए जवन झगड़वा करत रहेन, अब सही है कि न्याय? हाँ, हाँ, अब एकदम ठीक है ना, झगड़ा वगड़ा ना करते हैं। और पहले बहुत झगड़ा बहुत झगड़ा करते रहेन, अब ना करते हैं, एकदम शांत हैं अब। हाँ। तब। अरे भैया, कैसे आया है? चला आए हथवे गोड़वा से। अरे भैया, ओका त हमहू जानत ही, हाथे गोड़े से आई है, कौने साधने से आया है? अरे बिट्टी, अपने साधनवा से आई है, गड़िया लेके आई खड़ी के बाटी। मजे एक दिन होई गया रहा, हम कहे चली मिल आई बिट्टी से। अबे त अगले हफ्तवा में आ रहा। अरे अगले हफ्तवा में आ रहे, कितना देर रहबे के है? 10 मिनट तो रहे। अकेले जीव बा, कुल काम धंधा परा रहत है, अकेले करे के परत ही, न तो चला गए। अब आ यही तब सोचत ही रही रात भर, अब इतनी टाइम भजिया पकौड़ी चाय पानी करी और सवेरे अपन जाब आराम से। अकेले रहत का ठंडी में चला आया है, अपने घरे रहा होता। अब का करी, अब जौन है तोहका देखे मजे एक दिन होई गया, चली हम कहीं मिल आई। ठीक भैया, तू बैठे रहा, हम जात है पानी उनी ले आओ। ले आओ, ले आओ। ठीक बाटे। ला भैया, पानी पी ले। दे, दे, दे। हे भैया। हाँ। एक ही तोसी बात बतवाई रहे, तब वहीं बिसरिए बताई दे। का बा, गेहूं बेच के पैसे धरे हो का? तब तोहार भला भाई, हर क्षण तोहरे पैसे पैसे पारी रहत है। अच्छा बतावा, का बतिये? कहत ही। हाँ। एक ही हम लड़की देखे। अच्छा। बहुत सुंदर, बहुत सुशील, सर्वगुण संपन्न बाटे। अच्छा, अच्छा। ओका ना हमहिन समझा। हाँ। हाँ, वही से तोहार बियाह कराए दे ने। नहीं, कराए दे। नहीं, ठीक बा। ए, सुनत हो? हाँ। झाड़ू पोछा पूरा कइने आए, बर्तन उर्तन धोए दे। अगर और कोनो काम होए तो बताए, नाहीं तो हम जाते ही पानी भरे। अरे साले साहब, तू कब आया है? अबे 5 मिनट भा आए हमें। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। ठीक है, ठीक बा, ठीक बा, बैठे जाए, चाय लेता आई। अरे ना, ये भैया, हैं? हियाँ आवा, का परेशान होत है, हियाँ आवा, आओ बैठा यार। अरे निचवा कहाँ, ऊपर हाँ बैठे। अरे नाही, मेहमान सामने नीचे। ना, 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 ऊपर बैठे। बैठ जाई। बैठता ना है। आ बैठा ऊपर। काहे का चाय वो बनउबा, झूठे परेशान होता है, चला जा दुकानिए पर ठंडा लेता आवा। ठंडा? हाँ। तुहूँ बहुत अजीब प्राणी है साले साहब। का भय? तोहार बहिन ठंडी में दही खात है और तू ठंडा पीबे? अच्छा ठीक बा, बैठे रहा, जात ही हम लेत आउब, हैं? भाई मेहमान है, ऊपर से सार। लियावे के परबे करे। जा लइया। नहीं तो के तोहरे बहनी प्रकोप से बचे। ठीक है। और बताओ बहिनी, का हाल चाल बा? और सब ठीक है। कहाँ के लड़किया है? अरे हमार नातिन रे, तोहका हमारे छोड़ देहे कि बाबू ले जाए जा रहे हैं। कुल गलती तोरे बपवई के है नतनिया, कुल गलती तोहरे बपवई के है। ससुरवा पर के मेहरारू के चक्कर में एकदम ससुर मेहर बसा होइ गए हैं। तोर मम्मी पता न कौन ओकरे ऊपर जादू डाल देहे हैं, हैं? न तोरे मम्मी न खियाल बा, न तोरे बपवई के, हमार बिटिया कहाँ बा, कहाँ ना है। अरे हमार बहिन, ये बिटिया, ए हंस दे, हंस दे, हंस एक दाएं। ए, हंस दे, ना हंसबू? चला जिनी हंसा बिटिया। हाँ, हमार बहिनी बनी रहे। हाँ, महल बनवाए। अरे बुढ़ाई सबसे खराब होत है। हाँ, महू कम लागत बा। अरे भाई, अरे। अरे बाऊ, पालागी। अरे बचवा, खुश रहा। के है बच्चा ई तू? ए, चीन्हा नाई? नाही बेटवा। ए, बिट्टी के भाई है। हैं? हाँ। केकर भाई? बिट्टी के। हे, एकर भाई है? हाँ। अच्छा, अच्छा। हाँ, जी, नाही बिटिया जी, ले, ले रे, ए बदहिया। ए, ले ना, तनिया संभाल। हाँ, देख, खान में का बन नहीं। रो बदबे। अरे मारे। बैठे बा। आओ बेटवा। ठीक बा। अरे बाबू, बाबू ठीक है? एकदम सब बढ़िया बाटेन। आपन बतावा, का हाल चाल बा? अपना ठीक बचाई, कैसे बीते जान ले बुढ़ाई। अरे, तोहार माई ठीक है? ठीक है। डोलत टहरत है कि नहीं? हाँ, खूब डोल टहल लेत हैं पूरा एकदम। हाँ, हाँ। अरे, हम पूछत रहे कि नहीं बचाई? हाँ? हम पूछत रहे कि नहीं? कहाँ जा, हाल चाल लेत आवा। अच्छा, वही बैठाऊ की है? हाँ। अरे हाँ भाई, अरे। ठीक है, ठीक है। अच्छा बच्चा, एक बात पूछी? पूछा। तोका अबे कतौ काम धंधा ना मिले? नाही, काम धंधा ना मिले। हाँ, काम मिले, तू कराई नहीं चाहत है। अरे चला गया होता बम्बई, दिल्ली, कलकत्ता, गुजरात, कतौ चला गया होता। कामे धंधा कहाँ नानी माई मरी यहीं? नाही जात है, अब ठंडिये बाद जाब। अरे का जाब, है? तोहर बहनिया तो बड़बा की है, आए कहीं तो ले जावा करा जैसे ले जाता है, हाँ? कहो, तुसे घरे क हमरे राशन ढोए ले जाता है, हम से कोटा क चाउर और गेहूँ खाए के जियत है, हैं? मनबे न, मनबे न, तोर बहिन अइसन बा न कि हमरे छोटके बेटवा के बेकार कइ देहे, ओका अपने बस में कइ देहे बा। अब अपने भतारे के जना केहे बा, केहन बाटे, हाँ? कुल कमवा भाई जवन करत है, वही उन्हन कुल करत, हमार तो कोई सुनबे नाहीं करते, हाँ? पता नाहीं कौन सहूर सिखाया है अपने बहिनी के तुसे, हाँ? ये सहूर सिखाया है रे तुन्हन? ये देखा, हम जात ही भैया, इतनी बेइज्जती है रिश्तेदारी में, कतई ना तो ऐसे सुना, जाया तो आया जी नहीं। अरे कतई नहीं आई, का आई? हैं? ढोई ढोई ले जाता है, अबे कहाँ तक हम आउब ना, जिन ये तो ठीक है रे। का जनी का ढोक ले गए ऐसे। आज तक कुछ लेन नहीं गए, जात ही। ये हाँ, बेइज्जती करावत है, बिना मतलब बुलाए के। हमरे घर के। हाँ। हर साल के साथ तो ढोए जाता है, गया। ये देखा घोर कलयुग, हे भगवान, ले जाता है। अब कहता है कि अब अउबन करब ना, वो तो ठीक ही रहा है। हाँ। अरे राम। भले चला गए ससुर, नहीं कबो। हमार भैया कहाँ गए बाबू? हाँ, वो तो चला गए। चला गए, भगाया है? अरे का बतोहू, ऐसे कहबू? हमरे इतनी हिम्मत कि हम तोहरे नैहरन का आदमी के भगाई दे, हैं? हैं? अब्बे हम फोन लगा के भैया से पूछब, भगाए हैं कि तू अपनो गया है? अगर भगाए होबत ना, तोहार दुनू गोड़वा तोड़ के बैठाई दे बुढ़ऊ। अरे ना। जौन गोजी लेके डोलत है ना, उहो न डोल पे उबो। फोनवा तो लगाए रहा। अब्बे हम फोन लगा के पूछत है। हे भगवान, हे भगवान, अब तोहरे सहारा बा। हमें तो लागत है आज हमार अंतिम रात है।